ए भौजी, तै निकला ना हो बाहरा। का हो? हाँ। अब की होली एकदम सही मने के चाहिए। अगले बार होली नरक कइ दे रहे तू सब। का यार सरपंच झूठ बोलता है, नरक तू करे रहे कि हम करे रहे? ए भौजी के लहंगा हुआ रंग दे रहे तू सब, बतावत है। का हो, भौजी के लहंगा रंगे रहे? भौजी के लहंगा रंगे रहे? या ये तो रंगे रहा है ये। कब है? ये साला रंगे रहा लहंगा। कब है? ना, ना, तो बोले। अरे देखा था, टाइट हो जाता है। अउ का, सही है, टाइट तो होबे करे। देखा, गलत बोलबे। हाँ। तो वो सही बोले। एक तो भौजी चोलिए उठा लगी रे। भौजी चोली न रंगब का, तो है मेहरारू चोली रंगब। मेहरारू तक ले जाए दे। देखा प्रधान, न्याय करा, न्याय करा, हाँ। अब की, सुना पहले, अब की होली। हाँ। नर्दम में ले जावे फेंके। ठीक। पहली बात। हाँ। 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 और जो पेचा फेचा लगावत है, हाँ। ये सब ना होए। तो का प्रधान के लगाओ का? ये नहीं यार, वह अगले बार कैसे करे रहे, मार हो रही ना। तो मार होते ना गया, आज का आज मार होते। एक दिन होली आओ साल भरे में, वो भौजी ने रंगब का, के का रंगी बताओ तो? इनके मौसी का। बाप रे, इनके मौसी का? इनके मौसी का? ना, तोरे मौसी का। अरे यार, यार, गजब यार। बुला लेते, आपकी राउंड दिन जाते इनके मौसी का। ये दनादन हो गया। तेला भाई सब जने का। है ना? यार, प्रधान देखा। उससे ज्यादा होता है। ज्यादा होता है। अरे यार, तू बात मन में ना तू सब। हाँ, ठीक है, बताओ। अरे यार, प्रधान की बात अब तू सिर्फ रंग गेंद से होली होए बस। हाँ। रंग गेंद से खेलबे और कुछ ना, के चौ चौ वाला काम न रहे। और कुछ खंभा उम्भा? खंभा उम्भा वाला सब बंद, दारू वारू कुछ ना। बिना दारू कौन होली हो यार? पहले बतावा। इनका यार सरपंच यार, तोका बताई? हाँ। दारू न पीब्या। अब भौजी अब की सब चली गई है नैहरे। हाँ। तो कैसी होली है खेल? अरे यार, सब जने यहाँ खेलते ना आपस में। बताई, इनके मेहरारू बची है, वही से होली खेला जाए चपक के, मस्त मजा आए। आप फुसफुसात आवे तो ना। कुछ नहीं, तनी की आपस के बात रही, तनी बतलात रही। हाँ। जानता हा? हाँ सरपंच। अब की होली में कोनो वो आवे के नहीं चाहिए दिक्कत। तो फिर होली खेल लीन जाए, फिर चला जाए, अब होली भी ऐसी बनावा जाए, सुबेर हो जाए। बाद में हो संझा की। हाँ? चला हम जाते हैं, होली होली झगड़ा ला करा। अरे बाप रे बाप, गाँव प्रधान। बहुत मार मारा। ई का बाटे, कौन हरकत? होली आटे रंग लगावत हुआ बेला था। शाम की होली खेले आए हमसे। ठीक है, आवा शाम की जौन चपान चापा वही होली के बहाना। हाँ, ठीक है, चला। चलो। ए भौजी, तै निकला ना हो बाहरा। के हो? होली में चोली रंगाई न का हो, सरपंच है। ए सरपंच। हाँ। ज्यादा ना बोला। तै निकला ना हो भौजी बाहरा। तोरे भैया ना आए हैं। अरे तब है तो आए हैं। ज्यादा बोलत है तू। अरे आवा जल्दी रगड़ी टोका चली। आवत है। दोनों का चाहिए। का हुआ हो सरपंच? भौजी होली है। अरे, अरे। भौजी? ई का मारे बिरामी गाड़े में लगावत है? अरे होली है। तो होली मोहिम खेला जात कि हिमक खेला जात है? बुरा न मानो भौजी, होली है। अब पी के आया, पी के आया तैं। भैया है ना? हाँ। दिक्कत पाया है, पूरा प्रॉपर्टी हमारा है। हे भगवान, अच्छा, तेरी लीला अपरंपार तो का है। एहमे खेलत जरूरी रहा? अरे तू हो गया तनी कैसे ऐसे। अरे बेरामी गाड़ू सरपंच, अगले दांत ओकर लाते लाते मारब। अरे बुरा ना माना भौजी। कुलू पूरे गांव होली खेलला, कतो मजा आए? नहीं। चला, हुआं सुने भौजी, एक गांव सब चलिन गई है। हाँ। एक भौजी आओ पटक के हो, रंग वंग लगाया, हाँ? अपनो सब देवर तो है ही नहीं। भौजी, ओ प्रधान, ई का करता? अरे तू ई का करता हो? अरे होली खेले आए भौजी से। तब अनवा का कहत रहे, हाँ? हाँ, होली में चोली न रंगाई। त ई का ढोली का ही रंगता? भौजी चोली रंगाई। भौजी तब अनवा तोरे ऊपर रंग डाल दीन है। मार साले के प्रधान मार। अरे, अरे, भाग बेटा। तहीं जा। ना, बात समझा। हाँ, बता। भौजी बुला रहे हैं होली खेले का। भौजी पूछी ना बोला हुई है तो। भौजी बुला रहे हैं। पूछी? पूछी? अरे पूछता नहीं के यार। अरे थोड़ा, भौजी। थोड़ा भौजी उजी चला होली खेल ले। नहीं, होली ठीक है। Happy Holi. होली ठीक है प्रधान। लेकिन ये तो गलत करता है। चान के फोन धरे थे प्रधान का। चान दे। एक और होली है, बे कौन का? अरे यार, रंगे लगावत है। गड़ियों लगा दे, गड़ियों बची है, हम भाग दे, रे। एबे तक भौजी चोली ना आराम से। आराम से, ठीक है, आप प्रधान तोरे साथे होली ना खेला। अरे यार, लड़के चाहते थे, अब भी अगले दाव वोट वहीं के दे, हाँ? वोट घंटा पउ गया। हाँ। चोली ये रह गया, आई गया, वोट पउ गया। ना देबे वोट। ना दे प्रधान। जा, जा। चला यार, भौजिया गुस्सा आई है ना। बुरा न मानो, होली है। होली है। बुरा न मानो। अरे होली है। अरे, ई का करता है? ए ससुर, अरे होली खेला, टट्टी वाला पनिया डाल दे।